चाचा, कौन भैंसिया बेचत रहा है? भैंसिया यार, बांधी है, चला दिखाई तोका। चला, ठीक ठाक या भैंसिया? चला दिखा दी तोका। देख ला वो भैंसिया। भैंसिया ठीक ठाक तगड़ी देखात गया चाचा। अरे यार, खवाई पियाई भैंसिया, कौनो खिलवाड़ थोड़ी है। बताओ कितने के देबे? 1 लाख रुपया लेबे का है। हम एके 15,000 देबे। 15,000 नहीं, 50,000 रुपया दे अगर लेबे। 15,000 में 10 और बढ़ा दे। 10 रुपया का बढ़ाउबे? 10,000 बढ़ावा तब। 10,000 ना बढ़े उतना देख। चला ठीक है। कसो आ केहू पड़िया पड़वा बिकाओ। का एक जगह के फोन लगाओ ते ले जाई था का। ठीक है, लगाओ। एक फोन आवत है। कहाँ तलिया यहाँ? शाहजहाँपुर में। हम आई देखेंगे, तो आओ जल्दी। ठीक है, हम आवत है। हाँ, ठीक है, जल्दी आवा है। ये भैंसिया अटे हो? हाँ, ये अटे। कितने पे है? 50,000 पे। 30,000 दे बतावा। हाँ, ठीक है। तो फटाक से भैंस खोला। ठीक है। ला तू अब 15,000। अरे यार, तू 15,000 हमका देता है, और अपना तरफ ले लिया 15,000। अबे जाते पढ़ौनो ले। ना, ना, ले ले।